हे भगवान, हमार का होई? बचायो लाज मालिक। का हो कामले, माहुर खाए अस काहे बैठो? अरे अब तो चुनाव खोपड़ी पर आइगा है, तुम मुँह दुने काहे बैठो? यही तो बात है दूजी भाई, जौन चुनाव खोपड़ी पर आइगा है, वही मारे चिंता मा बैठन यार। यार तू आदमी हो कि पैजामा? अरे चुनाव खोपड़ी पर आइगा है तो मुँह दुने काहे बैठो? अरे सार गाँव के जतरा प्रत्याशी है, इसे तो मार अपने द्वारे पहिया कहूँ दारू आए, कहूँ मुर्गा आए, कहूँ बियर आए, मार वही है। और तू हियाँ मुँह दुने बैठो, जा यार। हाँ? यार दूजी भाई, तू तो जनते हो हमार समस्या। यार जतरा खेतवा रहे नामलेसन में, यहाँ सब सार गिरई होइगा। अब यार हमरे चिंता सवार है कि यार चुनाव मा ठाड़ तो होई गए यार, पता नहीं जीती जो ना जीती। ए यार कस बात करत हो यार? यार पूरा गौवा तो सार चिल्लात है कि अब से हम कामलेन का वोट देबे, कामलेन का वोट देबे। तोहार लहर देखाते, तू सेतई तो चिंता किहे बैठो यार। का बात करत हो यार? सही गौवा वाले यही में कहत है? और नहीं तो। वाह रे दूजी भाई वाह, अरे कुछ तो सही बतायो हमरे बारे में यहाँ के गाँव वाले का सोचत है, लेकिन यार हमरे मन में अभी शंका थोड़ा थोड़ा लाग है यार। शंका वाला तू कमवई किहे हो यार, अगर हमरे हिसाब से तू काम करो, हमरे कहे से चलो, तो 100 के 100 परसेंट बताई थे, तुरे अलावा कोई चुनाव जीत न पाई। अरे यार दूजी भाई, नेकी और पूछ पूछ। अरे बताओ यार, जौन तुहार मान होए, हम तुरे कहे से सब काम करब, तू जौन कहियो तौन करब, बा खाली चुनाव जितवाए दो हमका यार ई बार। तो सुनो, अगर हमरे हिसाब से काम करे के तो ये मुँह लटकाए घरे न बैठो, चलो गाँव में यहाँ, अब बूढ़ जवान चाहे जो कोई मिले, तुरंत पायन गिर जाओ, देखते खान बिल्कुल औंध जाओ उनके अगाड़ी, और जब तक वही हाँ हाँ ना भर ले कि हाँ वोट देबे, तले उनके गोड़ छोड़ो ना। हाँ? यार दूजी भाई, सब काम तो ठीक है यार, लेकिन ये यार पायन गिरे वाला काम यार हमरे समझ में ना आवत है। तब तो कोई बात नहीं है, तब हम चली थे भैया अपने घर का, और तू जाने तुहार काम जाने। वाह दूजी भाई वाह, आइन मौके पर तुहू रंग दिखाए हो आए, तनी कस काम फंसत, बस भागे लागे अपने घर का। तब और का करी, तू हमार कोनो बात मनिहो तो है ना। यार तू पायन गिरे कहत हो हर आदमी के आगे, तू रह गयो ढक्कन के ढक्कन है। हाँ तो नहीं यार, ये चुनाव जीते कत्ती देखी थे गाँव में यहाँ 10-10 लाख, 20-20 लाख रुपया सब खर्च कर देते हैं, कहूँ दारू आए, कहूँ मुर्गा आए, यहाँ तक कि रेंडी तक नचवावत है द्वारे पे यहाँ, और तू तनी कस पायन नहीं गिर सकत हो। अरे हमरे कहे से एक चक्कर तू पायन गिर ले आदमी के, और जब जीत जायो तो पूरे मौजा वालेन के सारेन के गर्ज होई तो वो खुदे तुरे आई है पायन गिरी है, 5 साल तुरे अगाड़ी पायन गिरी है वो। सही कहत हो दूजी भाई। और का हो? अच्छा तो ठीक है भैया, हम पायन गिरे तैयार हन। चलो भाई, हम पाँव पकड़ लेबे और का। पकड़ ही ना लेबे, चलो यही सही तो, जतरा वोटर है इसे तभी घर ही न है, और दोपहर जो कह दिया हो तो सब चले जाए हार पात कहीं है, कटिया बिनिया है। चलो निकले थे तो यही सही, चलो चली। हाँ हाँ चलो और का। देखो कामले, जस बतावा है तैसे किहो भाई, जैसे ही कोई निकली तैसे जाए के झड़ाक दे उनके पायन पर पसर जायो, और जब तक सखर न लिया है कि हाँ वोट देबे, तले तुम उठो ना, बिल्कुल छांदे परेन रहे उनके गोड़। अरे यार तुम चिंता ना करो, तुम जस कहे हो तैसे ही करब यार, बस हमका कोनो में चुनाव जीते के है ई बार। अरे यू कौन है हमरे गोड़े पर पसर गवा? उठ, उठ, अरे उठ। अरे एक तो सार उठता ही नहीं है कि सारे के मिर्गी दौरा तो ना आएगा सार, हमरे ये सार घुसेरे देत हो। ए, उठ, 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 उठ। अरे कामले। देखो दूजी भाई, तुम सीटी बजाओ चाहे ताड़ी, जब तक ये सखर न ले आए कि वोट देबे, तब ते हम इनके गोड़ छोड़ब ना। हे भैया, वोट हम इनका दिहो, तब ही हम उठब, नहीं तो हम तुहार पाँव न छोड़ब, हम ऐसे पाँव तुरे पायन पड़े रहबे। अब की बार जो वोट हमका देहो तो तुम्हारे पाँव छोड़ब, नहीं तो तुरे ऐसे पायन गिरे रहबे। का कहो, वोट हमका दिहो? चोदाओ नहीं कहे, हम तुम्हरे पायन गिरे हन, वोट मांगी थे, और तुम चोदू हंसा था। जौन तमाचा मारब सरऊ, दिन मा नखत दिखाई लगी है। ए करेठो, हिसाब मा रह के बात किहो, नहीं हमसे बुरा कोई होई ना, बताए दी थे। हंसी ना तो का तुरे तना रोई। काहे हंसे बे? हैं, हमका देख के काहे हंसे तू? अबे जानत है हम काहे हंसे हन? हम हंसे एके मारे हन कि अबही हम नाबालिग हन, 18 साल के पूर नहीं हन, अबही हमार वोटर लिस्ट में नाव ना आवा है। वह मारे हम हंसित रहे कि बताओ हमार वोट वोट अभी कुछ आवता ही नहीं है, और यू हमरे पायन गिरा हमसे वोट मांगत है, वही मारे हंसित है। तोरी बंदर मुहा सारे नहीं के। अरे सार, तो तू पहले काहे ना बता रहा कि हमार वोटर लिस्ट में नाव नहीं है, हैं? काहे ना बता रहा कि हम नाबालिग हन? चल सारे, इका बराबरी करे कत्ती, चल सारे, तू हमरे पायन लाइन गिर, गिर, गिर सारे गिर, नहीं तो अब्बे तुका उड़ब। ए बंदर मुँहा, संदर मुँहा न निहारियो, नहीं तो यही के लोटाए लोटाए मारब, बताए दीथे। तू सार हमसे पूछे रहा कि तुम्हारे वोटर लिस्ट में नाव है कि नहीं है, तू काहे हमरे पाएन गिर गए? हम तुसे कहा रहा कि तू हमरे पाएन गिर? करेट्ठा सारे नहीं के, चुनाव लड़त है, मुँह नाई देखत है, आठ कोने के बनाए हैं। अरे यार कामले भाई, तुमसे कहा रहा यार, वोट मांगे चली थे, तू तो हिया यार जुझ करे लाग्यो यार। अरे यार, ऐसे मार करियो तो तू चुनाव जीत पइहो यार? ए भैया, ए भैया, ए लड़का, तू जाओ अपने घर का यार, हम इनके लंग से हम यार माफी मांगे थे भैया। ए पुतो, ए, जाओ अपने घर का, जाओ तू यार। अरे कामले भाई, अब माहुर खाए यस काहे ठाड़ हो? यही ते ठाड़ रहियो कि चलियो गौवा मा वोट सोट मांगे के कि नाहीं मांगे के? वोट सोट गवा भाड़ में है, अब जैगर बात न करो यार, तोरे ऊपर परचता है हमार। काहे, हमरे ऊपर काहे परचत हो? और का, जब तुम जानत रहो कि ई सार 18 साल के नाय पूरे, नाबालिग अबे लड़का है, तो तू हमसे बताए नाय सकत हो कि एक पाएन ना गिरो? ये लो, कई लो बात, गलती अपन तक हमका बतावत है। जैसे ओके गोड़े पर पसरे चले आओ, तैसे सीटी बजावा है, लेकिन तू हमरे लंग ध्यान दो तब तो। तू तो गयो मार बिल्कुल उल्ट गयो ओके गोड़े पे, हम का करी, हमार गलती है? अच्छा, तो तुम सीटी बजाए पाए रहो, बताए नाय पाए रहो मुँह से कि एके पाएन न गिरो, अभी उ नाबालिग है। अरे तो तू जब तनको मौका देव तब तो हो, तू तो जो जोर से उल्ट गयो ओके पाए पे यहाँ, बिल्कुल यहाँ में से भगवान होए आए गवा वो। ये मेरे अपने महतारी बाप के पाँव झाट न पकड़े हो, कब हो जो मैं ओके सारे के गिर जो गयो, तो मैं हम का करी? और रही गई बात वोट के, तो तू भैया मांगो वोट वोट, कहूँ तू जीत जाए तो हमका न दे दियो, हम चले थे अपने घर का, तू जानो तुहार काम जाने, हैं तो नहीं। यार दुइजी भाई, तू तो तनके मारा ऐंठ जात हो। अरे चलो ठीक है यार, हमारे गलती है यार, तू सीटी बजाए हम नहीं देख पावा, तो अब मैं घर का भागे वाली कौन बात है यार? अब साथे आए हो तो चलो यार, वोटवा मंगवाए लो यार, तुम साथे साथे रहे हो यार। अच्छा तो ठीक है भाई, लेकिन एक बात ध्यान रखो भाई, जौन तू गलती करा करो तुम भाई हमरे मूड़े पे न बहावा करो। अच्छा ठीक है यार भाई, ठीक है यार, कोनो गलती न करबे यार, हम तोका दोष न देबे अब। अच्छा तो चलो, चलो चलिए, अभी सब आदमी गाँव पे यहाँ है, चलो। देखो कामले भाई, हैं, मर्दन के कोनो विश्वास नाय होत है। मर्दे होत है सारे दरुहा, जिकै दारू पीहे जले चढ़ी रहे, तबले सारे कहिए कि हम तुहिन का वोट देब, और जैसे सारेन के दारू उतर जाई, तैसे सारेन के मन बदल जाई। यही मारे तुमका पहिलन बताए दे से। वो तो देखो मेहरुआई ठाड़ है, जिके लंग मेहरुआई झुक गई है, बस वही के जीत हुई गई। जाओ और इनसे सबसे अपन चुनाव निशान जौन गदहा है उका बताए दिहो और सबके पायन गिर गिर के वोट मांग लियो। बस जान लो काम लोहा। अच्छा दुइजी भाई, धन्यवाद बतावे के लिए। अब से कौनो गलती ना करब। सबसे पहले अपन चुनाव निशान जौन है हमार गदहा उका बतइबे, तकै सबके पायन गिर के वोट मांग लेबे। और एक बात ध्यान रखो भाई, रिश्ता पकड़ के बात किहो। कोई भाभी लागत हो ओका भाभी कहो, आजी लागत हो तो ओका आजी कहो, और जो कोई चाची लागत हो तो ओका चाची कहो। कोनो अंड बंड शब्द ना कहो भाई, हम नहीं जानी थे कि तो। जाओ, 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 मौका बढ़िया है। हे भौजी, एक बार हमहू का दे दो, हमहू मजा उठाए ली। तू का भवानी सिरज ले जाए पुरखन काटे नहीं कहे, उठ, उठ, कौन होए? हे भौजी, हर चक्कर दूसरेन का दिहे हो और हमका एको चक्कर दिहे नाई हो। अब से हमरे गदहवा का दई के देखो, फुल आनंद पइहो, मजा आई जाई। खाली एक चक्कर हमरे गदहवा का दई दो भौजी, बस तुहार जन्म सफल होई जाए। हाँ? हाय रे दैया, यू कौन आए पुरखन काटा? यू तो खुल्लम खुल्ला चिल्लात है कि हमरे गदहवा के दई देव। जाओ बड़की जिज्जी, तुहार तनको इज्जत नाय रह गई। तू का बताओ, अब घोड़ा गदहा नाय छोड़त है रे दादा, कहाँ के शर्म लागत है। तोरी पुरखन काटे नहीं के, उठा तो कि ना उठा तो? ना उठा तो बताओ, ऊपर ही से भाई कचरिन दी, गई बहा नहीं के। उठ। ल्यो, पुरखन कटाऊ नहीं के। ये एक और तमाचा ल्यो, ल्यो पुरखन कटाऊ। का कहो पुरखन कटाऊ कि हमरे गदहवा के दई के देखो, तुहार जन्म सफल होई, तोरी खुआर नसमा नहीं के, अब्बे तुका चलो लटाए लटाए मारब। ए भौजी, हमका न मारो, हमार कौनो गलती नाई है, हम तो वोट मांगी थे, हमार चुनाव निशान गदहा है, वही मारे आए कहित रहा है कि हमरे गदहवा को वोट दिहो। एकी माँ की आँख साला, एके सारे के साथे रहे वाला नाई है। यू सार बिल्कुल भेडंगा है, सारे बोले के सार नाई जानते। एके साथे रहबे भैया तो हमहू कूटे जइबे, हमहू चली भैया भागी, नहीं तो अब्बे मेहरिये हमरे छूट पड़ी है। आए रे गई बहा पुरखन काटे, तो तू अपने घर में अपने बहिन बिटियन से गदहा कत्ती वोट नाई मांग पावत है पुरखन काटे नहीं का? बड़की जिज्जी, इका ऐसे छोड़ेउ ना, इका लइके चलो घर का, तके खोद के गड़हा चौरस्ता पे तके इका गाड़ देउ, इके खाली नट्टी भर बाहर रहे, और उच्छी पे धराए देउ 1 किलो बतासा, और कहि देउ कि जो कोई निकरे, तो कोई अपन चप्पल जूता निकाल के तके इके चांदे चांद पुरखन काटे के बजावे, तब इके मुराही ढिलाई। और वही बतासा का खाए के पानी पी पी के एका धोवे जब जूता ही जूता, जब एके मूड़े में एको बार न रहि जाए गइबहा के।